डब्बू। हाँ। हब्बू। ई बतावा पहिले। रुकी रहा, बतावा देना। अरे हम रुकी है, तू पड़ोसन के बेटवा काहे नाम लिखावत है? हैं? तो का करे आए हैं, पूछे एक आए का करे बाटी? अरे तो यहाँ तो अपने घर में जौन लड़कियाँ ना, उन्हीं के नाम लिखावा तू ना, उनके फीस फाटा तू जाबे दे हुआँ। गौना भरे ठेका लीन है, जैसे तो बतावा चला जात है। का बा, खाना सही बना है? का बा, काहे बोलत ना है ना? तोहार लड़े विचार है का? अरे, एमा लड़े वाली कौन बात है? ये पूछत ही खानवा नीक बना है। बना तो ना है ना सही, नून चटक है दाली में, सब्जी में। हाँ, तो नून चटक है, जाके पे बना के खा ले करा, ठीक है कि ना? इनका सुबरहिन बना के खाना दे, नून चटक भा है। ये बताए, चिल्लाए के बोला ना करा, ठीक है कि ना? काहे ना बोली? हाँ। इतना मेहनत करे हम, बताओ, 5 बजे रात से उठी है, खाना बनावत है। इन्हें 3 बजे उठी है ना, बता बात यह है, उखाड़ के धाई दे बाटू। नहीं, बिना बनाइन देले बैठ गया सुबरहिन खाए तू। चलिए है। तो का पूछत यह है कि खानवा ठीक बना है नहीं? हाँ, तो वैसे कह दा, हाँ, सही बना बाटे। तोहरे मन के कबो खाना बनत है? चाहे जब बनाओ, कतो नून तेज करे, कतो नून धीम करे, कतो दाल नीक ना, कतो छौंके नाई ना। जब तोहार लड़े के विचार हो, तब तू खाना पूछू ठीक बना है कि नहीं? हाँ, तो नीक बना रहत, बताए देवा करा ना, जरूरी है हमेशा मतलब कुछ निकलबे करा। कहा तो है ना बना है सही। तोरे मन के कभो ना बने, आज के बाद हम खानो ना बनाउब, जाए के आपे बनाए खावा करे तू। चल, यहाँ बड़ी यहाँ रोटी बनाई है सार, जा ये रोटी न। कहाँ जरी बा रोटी? कहाँ जरी बा रोटी, बतावा? अरे आज ना वो करे है का थी। नहीं, जैसे लाग जोन के उठा का चूल्हा जोन बर्नल हो तो हिसाब चपक जाए जैसे लागत है। अरे तो अकेले बेल बेल सेकत है, एक बेल देवा करत ना चपके बर्नल। बेल बेल सेकत है, जरे ना, कौनो दिन तनिक जर गया तो उहे रोज कहत रही है ये। चला बैठा, आवत है तो खाऊ दे दे खनवो हम। नहीं, तू खवावे के रहाई दे, सुबेरे सुबेरे खवाए दे, खाए लीन हम। चली। सुनो, तुम्हारे घर में लड़के हैं? का बस शादी बरे हेरती हैं का लड़के? शादी नहीं, पढ़ाने के लिए। अच्छा, पढ़ा बरे? तो हमारा नाम लिख लेना। तुम्हारा क्यों, तुम बहुत बड़े हो। अरे तो का बड़ा का, पढ़ ना सकित का? नहीं, तुमसे छोटे। अरे तो मैडम, जब हमार शादी ना भा त कहाँ छोटे लड़के आई हैं? हमार नाम लिख ले, का बा, पढ़ ना सकित का हम? नहीं ना, तुम बहुत बड़े हो, तुम कैसे पढ़ सकते हो? अरे तब शुरू से पढ़वइया ही ना। नहीं, छोटे बच्चे हो तो बताओ। हमरे से ना ना, हमरे भाई के रखे है। चलो फिर। चला। ओ भाई करा। हाँ। अरे मैडम आए, कुछ बात करे। अरे तो बैठावा का, अगर खड़ी हैं, अब बैठा। हाँ, आपका नाम? मेरा नाम पिंकी। पिंकी। तो केथा बिना आया? लड़के हेरत हैं। बियाहे बिना? हाँ। हाँ। छोटवार लड़के। अरे तो यार, इतने उम्र में यार बड़वार लड़के ये छोटवार का करिए हेर के? अरे यार भाई, पढ़ावत ही है। अच्छा, पढ़ावत ही, कोचिंग खोले है? कोचिंग है, नहीं। स्कूल। स्कूल? और क्या? स्कूल का नाम आपने? Laveria English medium. ये कौन स्कूल नाम है, लवेरिया इंग्लिश मीडियम? असल में मेरे स्कूल के जो मालिक हैं ना, हाँ। वो लव मैरिज शादी किए थे। अच्छा। और उनकी वाइफ बोली कि हम एक स्कूल खोलेंगे। बहुत बढ़िया बात। और उसका नाम रखेंगे लवेरिया इंग्लिश मीडियम। तो यार, स्कूल गलत रख देहेन वही। क्यों? उनका ये लवेरिया इंग्लिश मीडियम ना रखे के रहा है। तो? उनका रखे के रहा मलेरिया इंग्लिश मीडियम। मलेरिया क्यों? और अच्छा, हनीमून मनावे का तो बाहर तो ना गए रहे ना? मुझे क्या पता। ना तो इहो जम जाते यार भाई करा, हनीमून इंग्लिश मीडियम। हाँ? चुप रहा। अच्छा, तो कितना टीचर हैं स्कूल में? तीन चार होंगे। मैडम तो हैं सात आठ जनी। हाँ, मैडम तो हैं। हाँ, मैडम आजकल भरबे करी हैं सब ना। तो आप वो गदेला ढूंढत ही है। हाँ, अगर हो तो बताओ। चला लिख ले। एक मिनट। हाँ, बोलो। सब बढ़िया है एकदम। अरे, बच्चों का नाम बोलो। लिखा, नंगू। हाँ। गंगू। हाँ। मंगू। छंगू। ई बतावा। रुकी रहा। हाँ, हो गया। लिख लू? हाँ। अब चला लिखा, का आवत ही, दुई ठे और, हाँ, लिखा। डब्बू। हाँ। हब्बू। ई बतावा पहिले। रुकी रहा, बतावा दे। अरे हम रुकी है, तू पड़ोसन के बेटवा काहे नाम लिखावत है? हैं? तो का करे आए हैं, पूछा ये? एक आए का करे बाटी? अरे तो यहाँ तो अपने घर में जौन लड़कियाँ ना, उन्हीं के नाम लिखावा तू ना, उनके फीस फाटा तू जाबे दे हुआँ। गाँव में भाई ठेका लीन है, जैसे तो बताओ चला जाता है। सब तोहरे हन का? का? सब तोहरे हन का लड़की? बक। तो कहे सबका नामो तो लिखावत हा फिर? तो मैडम जी, सबका नाम लिखे जे? नहीं, सिर्फ अपने बच्चे का बताओ। अरे मैडम जी, उहे ऊपर जौन लिखो तीन नाम, उहे तीन लड़कियां हमरे घर में हइये हैं, सब पड़ोसी के लड़कियां हैं। ठीक है, फालतू में सबका नाम बता दिए। चला, बस। बाप के नाम ना लिखबू अब? बोलो। रामदेव। माई के नाम है उड़ंका। तुम्हारे माई का नाम क्या होगा? हमरे माई के नाम का, मतलब गदेला के माई के नाम। अरे उड़ंका हमार बोलावे वाला नाम बा, दूसर नाम है। और रहा द हमार नमो मैडम जी, हम आउब स्कूल में बताए देबे। ठीक है फिर। और एक चीज मैडम। क्या? ई बतावा, आप हुआँ मतलब पढ़ावत ही कि हुआँ मतलब स्कूल के साफ सफाई में बाटी? पढ़ाते हैं। अच्छा, पढ़ावत हूँ। हाँ। ई बतावा, जब तू इतना मेकअप के, इतना लिपस्टिक के पढ़ाए हो, गदेला पढ़िहैं कि गदेला सारे आगे बढ़ जइहैं? तो आगे न बढ़े के तो है, पढ़ लिख के आगे न बढ़िहैं। पढ़ लिख के ना है। हाँ। जब ऐसे सब शौक श्रृंगार के पढ़ावे आई हैं, तो गदेला हुआँ मतलब पढ़िहैं लिखिहैं कि बर्बाद होइहैं? अरे तू देखा था यार इनका, कहाँ निगाह गंदी है, हमसे लड़के के ना रहे, पढ़े में ध्यान देंगे। अरे छोटवार लड़कियाँ पढ़ावे जाती हैं, हुआँ तोहरी खान बड़ा बड़ा लड़कियाँ ना पढ़ाई हैं। हाँ। चला ठीक है। मैडम जी कहत ही? हाँ। अरे जौन स्कूल आप खोले हैं, ओमन सफाई उफाई करे खातिर इन्हें रख लेते। हाँ, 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 और का, सही है। ठीक है, भेज दो। चला एक काम करा, नंबर दे दे, हम पता कर लेब। ए, तब मानिन कि हम के सफाई कैसे करेंगे, मान गए नहीं। हाँ, हम सोचत है कैसे बहुत जल्दी मान गए, घरे झाड़ू लगावे के तैयार है ना होते नहीं। मैडम जी के देखे जावे तू हुआँ ना। ले, रहा दे मैडम, हम कमो न करब। हाँ, ठीक बा। एक काम करा, वो नंबरवा हमार लिख ले कम से कम, भाई। नंबर तोहार ना, नंबर हमार लिखा जाए। काहे तोहार लिखा जाए? हमार लिखा जाए। लड़कियन के पीछे सबसे पहिले महतारी आवत ही। मतलब बाप कहाँ चला गए, भट्ठा कोलिए में? अरे, मतलब नंबरो हमार लिख ले, बाकी सब ठीक है। और हियाँ जिन लिखावा नंबर, हम वहीं जा बताए देब। एक काम करो मैडम जी, चला और गाँव हाँ, ठीक है, चलो। या दुनिया भर के काम है, वहीं गाँव घुमवा देबे तू। अरे, आवत ही लौट के। कहत ही? हाँ। खाए ओए ले आ, छुट्टी पाए हा, चला, चला तनिक बाबूगंज। का करे बाबूगंज जाई? हमार पायल टूट गया, वो बनवावे चले का है। भैया रे, देख ले जा, इनसे जान लगा है दुनिया के मन से, तू सब हारी होइहैं मेहरारून से। अबे 2 महीना पहले भाई पायल बनवा रहे, लेकिन इनके सही पायल, निपोरा, उमका, झुमका सब टूट जात है। अरे जौन 2 महीना पहिले बनवाए रहा, उ ना टूट बा। तो का करे रखे बाटू सर के? अरे का करी, बड़कवा पहिर ले, कुछ परे ओरे पार पहिरब का भाई, बड़ा पायल पहिर के टहरब, बतावत हा तू। एक काम करा, ले ले गैलेंटे के, ठीक है ना, वो लटकाए पहिरी रहा, तो आप पायल टूट गया है, चली दे, यह सब करत रही सार नहीं क्या? नहीं, तू बचा के धरे रहा, हम चली जाब, लेके चली आओ, वहीं लिखाए देब, जाया पे देहा बाद में। सब जनी कुछ होए, कतो इनुआ, मिनुआ, बिछुआ, उमका, झुमका, उल्ली, फुल्ली, मोटरे के पुल्ली, सब चाही। बोला ना फालतू, ठीक है कि ना? खरीदे से ज्यादा बोल के रख ले देता तू। तोहार सब जनी की बीमारी होइ गया है ई। इस तरह तो का कहती, हमका खुद सोनारे काम सीख ले होइ, सही रहत है। अच्छा चला, तैयार हो, ढेर के हमका ज्ञान ना बांटा, ठीक है कि ना? बात बोल के सुनाए देन, चल के आवा, हम चल के हाँ भाई, जाब वहीं लिए, कतो ना जाब, तू चली जाब। पैसा ना है हमरे। हाँ यार भाई, दिमाग खराब कर दे हैं यहाँ सब जनी। मेहरारू का होइ गया, मारे यहाँ एकदम मूड़े के बार बिल लेती है। कमाई दमरी में ना अथी का खर्चा अढ़ैया भे।